राजा, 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 करे जिन समझा, उठा ले तनी कोरा, देखा तू ला मजा। बहिया में कसी के सैया, मार ला धक धक धक। बहिया में कसी के सैया, मार ला धक धक। नया नया ड्राइवर है वही, हरनवई धई धई दाबता, हरनवई धई धई दाबता, धई धई दाबता। बोलाउ गहकी मोर ननदी बिचइहैं, बोलाउ गहकी मोर ननदी बिचइहैं। का जरूरी गहकी बोलावे के, ननद तो साड़ई फाड़ई लइके भाग लेइहीं। तो हऊ दीदी गजब ई कहत रहे, अब देखत हऊ मटी मंगरा के टाइम होइ गया, नौनिया काले के सहेजे है, अबई तक आई नाई। आई नाई? इहे चीज के हमें उनका नेवल लागत है, धोती ले बिने आगे आगे कूदही, पद ले बिने आगे आगे कूदही, अब अबई तक आई नाई हो। जब बोला लिया तब। अब उनका जाई इतना दूर बोलावे उनकरे घरे। रात में ही जात है बोला लिया। हाँ जा दीदी, तोहन बोलाइ लिया। अब चली उनका गली गली घूमी, नहीं तो बच्ची हो नहीं भेज देना। हाँ, भेज देता ही, पठाई दो, नहीं जाए बोला लिया। हाँ, कह दे जाए, अब पता लाग उनका घर रोडे रोडे जाए वो बोलावे, एहरो खेते खेते चली आवे। इहे हो सकत है। हाँ। अब टाइम होइ गया बा, उन्हन के कह दे बिटिहनियन के, दुल्हनियन के गुरा उरा तैयार कर ले। गुरा उरा दीदी कुल तैयार बाटई। अब नौनिया आई जाए, गौवा उवा में जाए न कहे का गुर भेली ले आई दे। हाँ, इहे बात यह है। आई जा, उन्हें पठवाता बेटहनवा के, उनसे कही। आ पठउब ना, जा तू कह, हम बटोर लेत ही। चलो ठीक है। हाँ, दुआर आंगन गन्हात आटे, अब वहाँ चट्ठे मेहरारू गाँव देश के जुटी ही, गुड़ भेली आनइ, कहीं इनकर दुआरे गन्हाता। अब 15 जनी आई आई बैठी हन बियाहे गौने, 4 दिन पहिले से नाई कहतीन बटोर बटार लेई, न केहू माजे, न धोवे, न कुछ करे, सब मोबाइल लइ लइ बेहबल भई हइन। सब उहे रोली कॉमेडी देखत हइन। चला हमहिन बटोर लेत ही, का करबई? इज्जतियत तो पहिन के परे ना, नहीं तो गाँव देश के मेहरारू आइके थूक के चली जइहीं। एक तो हमरे गाँव के कुल मेहरारू ना, अइहीं बस इहे कुल देखत हिन, बहिनी उनकर देखा, उनकर गटई देखा, उनकर कपड़ा देखा, कुल बहनिया ना इहे कुल देखत हिन, आपन नाई देखत हिन, फटी फटी पहिन के बिताई ले जात हिन। उहे कोहड़ा खाए खाए जिंदगी बीत जाता, और दूसरे के हियाँ पाई जइहीं चाउमीन छोला, एस टूट परिहीं कि हट जा। हमरे सब खियाँ कुछ पड़ जात है तो उन्हन इतना खाथिन, सोचत हिन खाई ले एस जौने इनकर से कम होइ जाई, लेकिन भगवान के दिहा हुआ कबहु कम नाई होत है। हेतनी नान नान परी ले ले आवत हिन, दई दही छुलुक छुलुक के, बरइन ला, बरइन ला। अउ सब किराना परोसी, दुई भेली इतनी बड़ी बड़ी गुड़ आवत जाए, हमरे हियाँ देखे इतना बड़ा परी निकालब, सबके एक एक दू दू कलछुल, हम त अम्मा से कहे आधा आधा लीटर दई दे तेल। जब अपने बाटे त दुई बोरा पेरावई बे, खूब देई आपन, पियत जाए गाँव वाली सब, कम से कम लजइहीं तौ, नान नान परी देइत हन करे हियाँ इतना पाए है। अरे बहिनी, जल्दी जल्दी चली, हाली से पहुँच जाई। ले, हम जात रहे तोहन के बुलावे दौड़ी। का बा बहिन? इतना लेट कइ दुहु, कौनी बेला होए मट मंगरा हमारा। लेट होइ गया, हमार चार घर के भौरा है हम। एक जने के सौरी में से निसारे के रहा, दो तीन जने के माटी मंगरा रहा, कुल कराए है, उ कहे है, तब दौड़ी आवत है तोरे गोड़ पिराए लाग हमार। अबे भुन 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 लगाया है उ। सौरी बरही में से आवत हो, नहाऊ आऊ, कैसे दौड़ी आवत अरे राम, देखत नाई है, पियरी पहिर के आवत है नहाए धोई के। हाँ, तो चला, कई घरे कहबू, अब संझा गई हो। हाँ, जात है, सबके हम दौड़ के कह देब ना। टूका ना छूटे हाथे से। ना छूटा। आ, कुछ पाव वाव तो ना लेबई। हाँ, टूका देख के काहे के जरा सुलगत बाटू। जरत नाई है, आई हो झगड़ा करे कि अब बाबू चार घरे कहबू। देर को कहबू तो लपट के चली जाब हम घरे। तोर सब के यही नाटक रहत है। नाटक हो जब बियाह गवन परे त नाटक करबू, ले बिना मोबाइल रहबू। तब का, ले बिना मोबाइल रहबू, वैसे ही दे देबू तो, तू हमें। हाँ, संझा कहीं आऊ, चला अब लेट होता। हाँ, चलत है, चल तू काहे ना? अबे लंदन जवाए तारा ही न्यारा पे। तारा ही न्यारा पे। जा सबके घरे कहि आवा, मठ मंगरा हवई आज। ए बहिनी बाटू हो, ए कौआ घरा में के कुल मर गे हैं, कौनो सुनतौ ना है, त वैसे ही अबेर भा बाटै। कब हम्मा का बोलावत हऊ है? मटी मंगरा हउवे राहुल कोरी। अच्छा हाँ, उ त हम जानते रहे हैं, वही ना पियरी उयरी पहिन के तैयार रहे, वही अगोरत रहे तोहे कि आवा कहा तब चली जल्दी से। का करी दुलहिन, सौरी दू तीन ठे सौरियाहा रहा, मटी मंगरा रहा बभने के यहाँ। अच्छा। उहे गई रहे है। हाँ, अम्मा सही कहा है, एहरो कर लेबू, ओहरो कर लेबू, साइगर मिल जाए। एक ठे उनके रहा, जानत हो कि नाहीं, बैताली के? अच्छा। हाँ, उनके बिटियवा के बियाह रहा है। हाँ। हाँ, उहे माटी मंगरा करावत रहे। अच्छा दुलहिन, जल्दी आउ, चार बात कही न जेकरे घरे आई है। ठीक बा, हाँ। ये आवत है, ये पियरी उयरी पहन के रेडी रहे। चली आउ रची टीक मटाक कैले जने सुंदर लागी। हे दीदी, गाना वाना गावा अउ जल्दी करा, लेट होइ जाए, वहाँ गाँव देश के सब आइ जाए गुरभेली ले। निमिया। निमिया की डरिया मैया नावेली झेलुआ हो कि झूलई लागी ना। सातउ बहिनी के जोड़वा हो कि झूलई लागी ना। झूलत झूलत माई के लागी गई पियसिया हो कि हेरई लागी ना। सातउ बहिनी के जोड़वा हो कि हेरई लागी ना। झूलत झूलत माई के लागी गई पियसिया हो कि हेरई लागी ना। ओही मालिन फूलवरिया हो कि हेरई लागी ना। हे नाऊ नम्मा, अब तू गावा आपन वाला, तोहार गनवा नीक लागत है। नीक लागत है तो वैसे ही गाय के उड़ाई देबे। हाँ, गावा, गावा। का कइले यार अंग्रेजिया में पड़ी के, का कइला यार अंग्रेजिया में पड़ी के। का कइला यार अंग्रेजिया में पड़ी के। कोटा भी बिहार, अटारी बिहार, कोटा बिहार, अटारी बिहार। खिड़की खिड़की रहि गई निशानी अपना बदे। का कइला यार अंग्रेजिया में पड़ी के, का कइला यार अंग्रेजिया में पढ़ी के। तारा बिहार, इनारा बिहार। तारा बिहार, बगैचा बिहार। तारा बिहार, इनारा बिहार। तारा बिहार, इनारा बिहार। लजूरी रहि गई निशानी। हाँ, बिना। गावा। और? काटा होई। काटा नाई बाटइ तो हूँ, नाऊ नम्मा डेरात हू है। चप्पल नाई पहिरे है। अच्छा, चप्पलवा नाई पहिनू का? कहाँ पूज जाए? जल्दी जल्दी में चप्पलवा भुलाई गई। कहाँ टिकाए? भी बिक गया, महल्ला भी बिक गया, तल्ला बिहार, महल्ला बिहार, खिड़की रहि गई निशानी अपुआ बिना। सगर खनाए लंबी दूर रे सवरिया, सगर खनाए लंबी दूर रे सवरिया। चलत चलत मोरे पैर दुखाला, चलत चलत मोरे पैरा दुखाला। पड़ गई पैजनिया पे धूर रे संवलिया। पड़ गई पैजनिया पे धूर रे संवलिया। देता ना मोरे ससुरु जेब के रुमलिया। देता ना ससुरु जेब के रुमलिया। झरत उ पैजनिया के धूर रे संवलिया। झरत उ पैजनिया के धूर रे संवलिया। झरते उ पैजनिया के धूर रे संवलिया। सगर खनायो लंबी दूर रे संवलिया। हे नाऊ नम्मा, चल अब टीके टाका। यहीं। और कहाँ, दुबई? हाँ। भुलाई गया का, बियाह करे रहू? पाँच जनी उतारे हमार पकड़ा। दौरिया। पकड़ ला। पकड़ ले हे, पकड़ा हो। पकड़ता हूँ। ए, रोज तू पकड़ ले। हमें ना छुआई की। तू सबे पाँच जनी हो जा। हाँ, माई। सड़म्फा। हाँ, ठीक है। ए भाई, जेकरे बेटवा के बियाह होत हो, ऊ ठीक है। ठीक है, तब हम, ए दीदी, तू ठीक है। चला, ठीक है, हम बतावत है। ओहरे मुँह कहे कि ठीक है, पुरबई। ले, सेनुर ले। ले बहिनी, तू तो उल्टा पुल्टा ठीक है, थुस। नाऊ अम्मा आई है न, अच्छे से बताई दीदी, तो हूँ न। टिकी लेऊ, टिकी लेऊ, गौरी गणेश रे, फेरी काऊ टिकबू, हुड़हर बीर क मांग रे, फेरी काऊ टिकबू, कुल देवतन क मांग रे, टिकी लेऊ, टिकी लेऊ, गौरी गणेश रे, फेरी काऊ टिकबू, चौरा माई क मांग रे, फेरी काऊ टिकबू, बरम बाबा क मांग। टिकी लेऊ, टिकी लेऊ, गौरी गणेश रे, फेरी काऊ टिकबू, कुल देवतन क मांग। फेरी काऊ टिकबू, सड़म्फा क टिंगरे, फेरी काऊ टिकबू, हमरे ननदो क टिंगरे। फेरी काऊ टिकबू, हमरे भौजी के हाउ रे। अरे फेरी काऊ टिकबू, ठकुराइन क टिंगरे, फेरी काऊ टिकबू, नाउन अम्मा क टिंगरे। फेरी काऊ टिकबू। ला, होई गया। अरे हमरे बेटउआ के केउ टींग टांग टीक दे। चला दुलहिन आई जाए, खुदई इनका टींग टीके। ए बहिनी, खाना। ए बेटी, ले। खान रे। खाना। आ गारी गयावा। हाँ। ननद आहिन जानू दीदी, रेला है नहीं। हाँ, हाउ कपा ले ले तू, मैं पानी ले आई हरदिया। ए नाउन अम्मा, हाउ कपा दे। ई खनी? भातऊ पानी। दा हम लइके आई। नहीं। माटी खानै चली नी वही माटी खानावा। काली बिच्छी मारे सा वही भथिया नावा। भौजी अंदर आई भेज दी। वही माटी खानावा। काली बिच्छी मारे सा वही भथिया नावा। अरे का नाउन तो हूँ गजब मजाक अरे करत नाउन, हूँ। नाउन ये करत हमार जिंदगी जात। अरे ई कुल पद होत है, गाय जात है, शुभ होत है, और का ना? काहे के रिसियाई गए का? नहीं, अरे दुलहिन रिसिया जिन हमरे बाते पर हमरे उठा। अच्छे से खन दे बेटी, हिम तो पाए मौरी के। का बढ़िया से खन दे। सबके बहुत मारत हूँ, आवा, आवा। हटा अम्मा। अरे गड़िया भेज दिहू तू तो। अरे पूरा पनिया अंदरवा नाई देता हूँ। सड़म्फा के तो, सड़म्फा के तो केहू डलबई नाई के सड़म्फा के दुनो गेदवा भेज दे। जब कुछ होई तब न भीजे। ए, अथी उठाई दे जदौरी। माटी ले ले जा। सब जने माटी ले ले जा, चला माई। अरे रह जा। ये का है और, ए दुल्हा ये उतल्यान है, मेहरी भी दे बउराई के हन। अशुभ अशुभ जिन कर, नहीं तो विधा ना मिली ही तो हाई। पाँच जनी उठा पकड़ा। पाँचों जनी धइले। उठावा। हमार नाई ले जात है, हम ला, ला, ला। हाँ, तोहार साइती सुबह से कहा हुए, यही के मारा हम उठवाई ले थे। कुदरिया ले ले बिट्टी। हे दीदी, आ कुल मनई देखत तहन खड़ा होई है। गारी गाय दे गारी गाय दे ना। गावा, गावा। अरे चिंगारू के राहुल के गरिया, तू काहे ना दिनेश के बबलू के सबके गरियावा? अरे हथवा का कैमरवा भुइयां धई दा, पर धई, गावा। मुड़े धइले, अरे तोसे न जाइते मजूर कइले, हमरे भइया के सार बहनोई कइले। नहीं गावत गऊ, हम अकेले गाओ। गावा हो दीदी, ही, ही, ही करे हऊ। वो खुदे अकेले गाय लिहिन। राव हथवा के मोबाइलिया भुइयां धई दा। पेलर भुइयां धइला। न जाई त मजूर कइला, अपने बहिनी के लिए बहनोई लिहे जा। आवत जा बहिनी। अरे और एक गावा दीदी, गारिया कासा नगाड़ा वाला गाई दे। चिंगारू के बहिनी के चुत नौबत बाजी, सहनाई बाजी, मिरदंग बाजी, दुनौ चूचा के ऊपर ढोलक बाजी, दमा मारिला, दमा मारिला, छैला गरम लागी, दमा मारिला। ए सजनी जाना जूना पुराना, जूना पुराना। तारे तारे नौसई जवान जूना ले ले। नौनिया बड़ी चालाक बा, वो कूदत रहता आगे आगे। हे, हे डाउन अम्मा, तोहरो बियाह कराई देबै बेटवा के संगे संगे। अरे। चलत हई, वही ओरी अगर नाऊ देखई, तोहू के ही लागे खेदी देबै। ए छोटका। बुढ़ाई गयू, जवानी मेंटेन बा। हाँ, हमारा। हुला लाला, हुला लाला करे हऊ। तोहरा साथे हमारो होइ जाए। अरे, ए दीदी, अपने समधिन के इनका फंसा दी। नहीं, ए छोटका, जौन एक मोछड़वा पगला आवत है, हाँ। वही पकड़ी पकड़, हेचे हेचे कूदत है ना, वही से दौड़ा के पकड़ा के कही और एक गरिया गाय दे। अरे, जब वही लोग लेता है, तो वही गावन है। गावा अम्मा हे, नाऊ अम्मा, एक आख गारी और गावा। गावा जा हमरे। अब हाँ तो कूद जाबू, सुन लेबू ते। दम लागत है। हाँ, ए दीदी, गावा, गावा। गावा जा। अब कौन गारी गाऊ? है मोछिया, उछिया गौ, तू कहाँ टंडा उंडा होके? इहे कुल गवात है। अब का मोछिया जना बराते खाए बैठे हन, दुआरे जाए पे बांसे के लगे पहुँच जा मठ मंगरा के, इहे कुल गवात है। अबे उहूँ चलबू, उहूँ गावे के पड़े। चला। चला, आवा चल जाए तब। ऐसे, ऐसे निकल ले रही। ए अम्मा, ऐसी, ऐसी आई रहू तो ओइसी कहाँ जाबू? रास्ता ऐसे चलबू ना? ओकी कहाँ चकरोटवा साहिब गढ़ा नाई होई गे बकुल? चढ़बू पहाड़वा पर से, मेड़वा पर से। हाँ, आवा, चला। लेट होता, गुड़ भेली बटे, चला। कुदरिये लेत गऊ? ए, गुरा खा ले का हम? आ, चला, पहिले गुरई खा लेबू। कन्नी के वनी मारे बाटई है। चला, आवा। दांता ही नाई बे, तब कूदत हइन खाए बे। अब ना गऊबू का? गावा। रह जा तू, साथ हो ले ले आ। अब लग तो उड़त रहू। थक ही गइन। चला आवा, चली जल्दी जल्दी, गाँव के कुल मेहरारू जुटी हुई ही। तब का न दीदी, यही टाइम वेस्ट देबू का? कुछ बिछाए एक तो आधी रात के आइन है। बिछाई उछाई दिहू, रजाई गद्दा। अब आई हो बिछाऊ। उ तो बिछाउबे करब। नाऊ अम्मा बतावा का का करे के बा? ए, करे के बा, पहले तेल निसार के टीके, बसवा में टीके, भुइयां टीके। अच्छा, कई परी? अरे, एक परी निकारा। रच के, रच के टीके। बस करा। अच्छा, ठीक है। हाँ, ठीक है। बांसे में पान धरे। हाँ, गावा। के हो बोआवई लाली सरसइया, के हो पेरावई तेल। हले हे सेनुरवा। कंचू बोआवई लाली सरसइया, मीता पेरावई तेल। भैया के कहिया से मंगिया सवारई, स्वामी के सेनुरे बियाह। मदन राम बोआई लाली सरसइया, सीता पेरावई तेल। केकरी कहिया से मंगिया सवारई, करीनी सेनुरे बियाह। अमन गुरु भी भेल निकाल दे। के से ई पाँच भेली गु निसारा, पाँच परी तेल निसारा। चली हऊ एक उ त भेली टीकू है ना दीदी, हाँ। अब वही कटोरिया में पाँच परी निकाल के पहले रख दे। हाँ। हाँ। हाँ, पाँच भेली गुड़ धई दे। हाँ। अब तेल निसारा पाँच अब धई दिहू, एकरे बाद सब बाँटई चालू कई दिहू। सड़म्फा बर्तन उर्तन लियाई हऊ? हाँ, अब हाँ लइके आवत है, तोहरे वही सेढ़िया पे रख दे है। अब हाँ का जाए लइके आवा, अब जाबू कि ही खाबू करबू अबे? नाही लइके आवत है, है। लइके आवा। बस। हाँ। पाँच पारी होई गे। के हो कटाई, आले ले बसो। आले। आले बसवा कटवई राजा दशरथ, गड़ी गई अंगुरिया में फाँस। नाउन अम्मा। हाँ, हाँ। देखत हू? हाँ। तेल ले बिन का लइके आई हैं। अरे, के ले आई बा? ए सड़म्फा। अरे, सड़म्फा के अटबई न करे, लोटा लेके आई है। अच्छा, चला, पाँच ठे बिटिया बा है, दुई परानी हम सब है, कैसे आटे? अच्छा, हमें एक ठे गिलास लेता आवा है तनी बड़ी के, पाँच परी तेल लेबा, हाँ, मौका बा तो पाँच परी तेल लेबा। जना हमार घर हवे, नहीं दुई जनी तीन जनी हैं, मांगतू ना। कहे बहिन दे देख। अरे भौजी, दे, तेल गुड़ आ ले ही। एनहू के नेवता देहे रहू का? हाँ, ओनहू के देहे रहे। भैया, तोरे ये कटोरी गिलास नाई रहा का? अरे, हम नहाए जात रहे, मेहरारू बा नाई, त हम कहे मगोए ले चली। हाँ, ले ले भैया, ले ले। हथवा में गुड़ा दे, मगो भर दे। ए भैया, हला, गलनवा लेहे जा तू। नहीं, नहीं, गलनवा नहीं। ला, गलनवा लेहे जा। ए दीदी, ओ ना लेथन त हम ही के दे तू ना। हाँ, ओ नहीं कुल दे दे। ये देखा, हमार मेहरारू नैहरे गई बा, भर द, अकेले बाई बा। दा दीदी, हम दे, तू बहुत मिर्चू कहू, भरत नाई अहू। को भैया, मुर्गा उर्गा बनौबा का? तो लोटा भर के तोहार तो मुर्गा ही लाग रहा था। तब का? लोटवे भरे में होए पउन जाए। देसी तेल मिलत आटे है, हाँ, गोड़े हाथे मोड़े लगाओ। लाए रहे। चुप रह तू, पहले तू तो और। 10, 10। हाँ दीदी, देखा। लइ जाए दे दिल खोल के। ए, हमरो भर दे, कुल तेलवे खतम होइ जाए। आ जा तो गिलास ले लेता हमरे घर से तो। ला सड़म्फा। ले जा। जवन देख होई त हमार मगोवा जिन फेंका। काने में आके सोइब का हम? एका लाइके। हला। दुई भेली के पाँच भेली। अरे बहिनी सड़म्फा, हमार गुड़ौ त बा इतना बड़ा बड़ा। पाँच जा हो तला पाँच। ए बहिनी, हमार सबके पद हौ। हाँ। द हो, हम चली नाहीं त वहाँ और सब आई कहीं मग्गा लेके आई है और बेइज्जती करें हमार। दे ना, दे, दे तेलवा। हे दीदी, हे, इमे देबू? हाँ, दे देत ही। ले ले, गिलास ले दे देत ही। 10 साल बाद बियाह फानत गऊ है, दुई परी तेल देत हऊ है। ए भाई, नेखे हमें यहाँ मंगाई दे गिलसिया उलसिया, नहीं बाटू ले हो एक खलिए दे, लेकिन भर दे, रोज रोज ना आओ। तेतना ना भर पाऊ बहिने। आवा बचिया, लगा खोरे गिलास ले आवा। आई लेता आवा बहिनी। बस करा, औरो सब देख ना दे। इहे कहता भरू दे, बसौ करा। हम कहे तोहार बेइज्जती होइ जाए। हे दीदी, छह सात जने है, दुई भेली गुड़ा और दे दे। ऐसे नाई होत है सड़म्फा, तूफानू तो 10 भेली बाटू। ए बहिनी, पाँच भेली गुड़ा हमई दे, आ ओकर बाद पाँच परी तेल दे। रह जा, रह जा, कतौ भागी जाता हूँ, देता ही ना। अरे छियारू, तू आई गया तो मेहररुआ? मेहररुआ नैहर गइली है, झगड़ा कइके हमसे। हमेशा तोहसे झगड़ा करत का भरत, ये खुश ना कइ पउता का? का भौजी तो हूँ। अरे इनकर मेहरारू न लड़किया होत न बच्चा होत, का बात बा चिंगारू कतौ तू? अरे अभी वो खावत ना है, नहीं तो काहे ना लइका होई? चला दीदी, चला था। तब का? औरी दा? हमरे गाँव में दुगो ठे देवा था, तो कैसन हम चार चार ठे देबे? तब तो हमरे बियाह में आल लेके पूरा एकदम दौरी। हाँ, दुगो ठे तो पाए रहे, का तो चार ठे दे दे क्या? हे अम्मा, हे अम्मा, इही लागे इनकरे परोसवा वो नाई आए पाइन, उनहु के दे देना दू ठी। तो ये दे नाई आई हैं त, औ चियारू दे दी है ना, तोहन भर ले। हाँ, तेलवा दा। दा। दा इनका। दुई परी देत ही अम्मा। दू परी? त का पाँच परी देब का? ओनहु के दे देत ही दुई परी, उहिम दे दी है ना। तोहरे परोसवा। पड़ोसवा का हम नौकर ही का? पड़ोसा से बोला चली ना। हाँ, तो तनी क्या लेता ही तब? पूरा तो ले ली है। अरे गुड़वा ले ले, तो हमारे इतना दिन घरे तो पानी ना पिया लइका हम तो। अरे राम रे। लड़के हम तो पानी पी, पूरा घर भरे गुड़े ले जा। यहीं से दूध दूध बोली देत रहत गई है। आ दई दी है छिनारू। हमरे हियाँ परत चच्चर भेले। तू लीहू बहिनी? बर्तन लिया आई हऊ, नाऊ नम्मा। अरे ननदिया हमार का ले, चिन्हत नाई हऊ? अरे तोहर ननद हई? नहीं, तू तो चिन्हतई नाई हऊ। अरे का जानी बहिनी। गरियावत रहू, खनत रहीन त चिन्हू ना। हे देख, अखिया। ओनहु दई खटावा। अखिया खोलाए है। ला तो हऊ लई खटा। पानी का पीही लई जाए हटाई। कैसन हटाई? अबे पाँच भेली गुड़ चाहे और हमार कुल वहाँ मट मंगरा कराए, हमार हक पद चाहे। हाँ, तो बैठी रह, पदो तोहर मिले। चाहे। ए चाची, गुड़ भेली। तोर मम्मी नाई हन का बिट्टी? मम्मी गई हन घासे। अच्छा, ओ तो घासे करत रहथिन, कबहूँ अउतिन ना, इतना दिन से, चार दिन से गाना होता, दाना छुआन बा, नचिही गई ही ने का हो? उनकरे सब का में हम कितना कूद कूद नाचित हंगना अंगना तोरित है। तोहरे हियाँ मम्मी से कहि देहु, कैसे कहत रहिन चाची ने? ठीक बा। संझा का आई जइहीं, नाच गाना होए। हाँ। हाँ, काले त बारात चला जात, कहिए नचिही गइहीं। दा जल्दी, हम चूल्हा पे गोथा रख के आए हैं। हाँ। केहू जनी देखाने नाई। दे दे खटाऊ। दा दीदी भेलिया दा, दई खटाई और का करब? केहू जनी देखातिन नाई। इनका सबके जलन बा ना, तोहरे बेटवा के बियाह पड़ा बा। लड़के पठाई दीन, देखू के एको दिन देखानी, वैसे हम हूड़ा फेरब ना। काहे घबरा? गावे नाचे केहू नाई आनिन ला, इतना बड़ा बड़ा देता हुआ, छोट छोट ना बिन के दे के, दाई में कुछ लाग बाटे, बदला ला। नन नन दे। ला ही दे दे। ला, ले जा। मम्मी से कहि दू नाच गाना करे, संझा का आई जइहीं, नहीं त हमहू से ना आउब। केथम लेबू नाऊ अम्मा? ए, कुछ मंगाई दे तू। ए अपने दीदी, जाके गिलास लियावा, दई दे। ला, ला। एक काम करू, बारात बिदा कराई अउबे करबू। अब सिलपोहना उलपोहना होए ना, त पहुँचाई जाऊ गिलास। इनाक बिसर जाई। नाही, काहे के बिसर जाई? हाँ। और केहू के बिसर गई है, ले ली है। उहई कहत ही ने। चोरी जिन लगाऊ हम। चोरी ना लगाऊ भाई, बियाहे शादी में हमार सब एक बहुत बर्तन हेराई जात है। हाँ। ए बहिनी, कैसन नान नान दिहू, बड़ा बड़ा भेली यह बाटे, नान नान हमें भेली देत हऊ। ए, तोहर तो भरबे नहीं करत, ला, ला, ले ले, ले ले, ले ले करत हऊ। जोन बीछ ले। नहीं। बहिनी, झगड़ा जिन करत का दीदी तो हऊ। हाँ। नहीं, सिंह का बियाह फाने है ये ना। अरे, इनका नाटक चालू रहत है, छोटका तू ना जानतू। चालू। ले, ई गिलसिया। दे। पाँच परी तेल दिहू। अरे, रह जा। हाँ। हे दीदी, पकड़ा, गिलसिया पकड़ा। हाँ, भर दे। हाँ, ला, ला। ला, दे, पिए, दे दे। ला, ला, ले जा। हाँ, दे। कब कोई तेलवा बिना मरत रहू ना? हाँ, तेलवा ही दे दे। ले जे पिए। जुड़ाई गयो, जा लेके। जुड़ाई जा भाई। हे अम्मा, तोहार नाई आई। हम ले लेबै। अच्छा, वो बाद में लेही, वो संतोषी हैं। हाँ, उन्हीं ने संतोषी हैं, 10 भेली दीहू। तब का? हाँ। इनका भगाए दे, हर हर कह के जाए। चलो, ठीक बा। देखा, वो बराइन है, वो उनकर घर ही बाटे, हमार कोस भर घर बाटे, हम दौड़ दौड़ आओ तोहरी है ना। चलो, ठीक बा, ले लू, अब जा। अब जा, अब का नाटक करे हऊ? अरे, तो पैसा वैसा देबू, सीधा किसान देबू, कैसे? अरे, त अम्मा आई जाऊ, कुल ही लागे लेबू का? हवा बीते जाए, ओकरे बाद जितना तोहार हद पद रहे, धोती, कपड़ा, सीधा पिसान, कुल लिहू इकट्ठा। हे दीदी, कुल लई चला, हटावा। 1500 दे देबा, इकट्ठा ले के जाओ, जा। जा, जा। कुल हटावा यहीं से। हला धरा। मारता हुआ था रहू है। अब भाई कहीं झटका तो बोलबे न करे, नाटक करत हूँ खाली। हे अम्मा, आवा एहर। ला इन्हें दा गुड़ा उड़ा दा। हे डब्बो में इतना तेलवा बे, पूरा डब्बो दे दे। ले जाई। दा दीदी, इन्हों के दा फट से, दे दे 10 भेली दे दे। और तेलवा दे दे कुल। अरे नाहीं बहिनी, हमार पाँचै भेली, हमार पाँचै पद। कहो अम्मा, काहे तू उतना शांत हू? का करी, उ नौनिया तो ऐसे हड़बड़ हड़बड़ किहे बाटे, ओही में हमहूँ कपार खाए ले जाई। देखा, परजन एक दूसरे के देख दीदी ना जरता ही रहता। हलो, तेलवा के डब्बा ले जैसे अपने घरे। पहुँचाई जाओ डब्बो अम्मा। हाँ, पहुँचाई। हाँ। उनके आगे बोले न पाई, का बोली ही? अरे दीदी, का बताई, देखा नाई है, मार हलर हलर, नौनिया जिन भलावा कर, काम निकल जाई आपन ना, उनका त पूछब ना। अत बियाहवा बीत जाए तो ऐसे भजाऊ तो देबै। हाँ, और उहू गई रहीन मटी मंगरा भी दे, आगे, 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 आगे। भगी जाता है। हाँ। आधी रात के आइन है, गाँव भर कई के, तेकरे बाद आइन है, हल्दी, हल्दी, हल्दी कहियो लबर, घरे लबर लागत करे। काहे नाई है ना, वहाँ कहाँ केहू देखान। तब का, अब एक दौरी और लागे गुड़ा। चला निकाल देई। चला। अब हाँ सब जने आई ही, निकाल देई। चला, जैसा सावत रही, वैसा देत रहो, का करे के बा? लेके आवा। अब तो यहाँ होई गए।